लाओ, 4000 दो भाई। लेव, कपड़ा फारी थे, 4000 देई थे हम तुरंत। सुनो, सुनो, बंद करो, बंद करो, बंद करो। बंद ना करबे? अरे बंद करो भाई, बंद करो। कहो, ये बताओ, कुल मड़हिया उड़हिया चुए लाग बरखवा मा? तोहे देखात नाहीं है? टेढ़ा काहे बोलत ही भाई, देखात ना है। हम जान पाएन तब तो पूछेन। आज पानी बरसा, चुआ होई, कुल छगड़ी उगड़ी कहाँ बान्ही रही? देखो जाके कहाँ बान्ही नी, तोहे कुछ पता है? बस तू जाओ, कामे करे, वहाँ से 10 रुपया लेके आओ, बाकी पैसा पी के चल आओ। तो अब बारिश उरिश के मौसम होइ गए, चुअत है, कहाँ लेटियो, कहाँ खाना बनी, कहाँ खइयो, जब यही छवइयो तबे ना। अरे तू ऐसे कहबे करबो कि पियत हो, पियत हो, केतना पियत हो, कहूँ कमवे नहीं लागत है। आज एक 15 दिन से हम वैसे घूमित है भैया बेलना, कौनो काम किहन है? तोहर कहाँ से पैसा लाके दे दी? त ई कहाँ से होई? हमें ना दे, घरवा त छवइहो ना। अरे तो तबे तो रहिहो। कहूँ व्यवस्था होई तब तो छा जाई। आज तक इतना काम करत रह गो ना, एगो पंखा तक घर में नहीं लाए हो। गर्मी से वैसे आदमी मरत है, भाई। ऊपर से बारिश आइगा, तो ये कबो पैसा अटत है? इतना पैसा तू काम करत हो, इतना पैसा आवत है, कबो पैसा अटत है तोही? नहीं अटत है ना, काहे से तोहे पिए से फुर्सते नहीं है। कितना कमाई थे हम? कै रुपया हमार पगार है? 500 रुपया एक दिन के मिलत है। 500 रोजे मिलत है? रोजे काम लाग रहा था? पैसा मांगो त बहाना बनइहो, मारे लगिहो। मारे लगिहो, मारे लगिहो, बड़ी मक्कर है तोहरे हो, बहुत मक्कर है भाई। जब कमवे नहीं लागत तो मनई का करे? देखे जाई थे हम, यहाँ से तो घरे से जात हो, काम करे जाई थे। चलो साथे तुहूँ। हाँ चली, साथे करी काम, आ पैसा छोड़ के उन्हें पी लेव। अरे। जौनो 2-4 रुपया रखे रहन, वो छोड़ के ले लिए हो। हैं? अरे, साहूकरवा आवत है, पैसा मांगे यार, ते बचा ले, कौनो हम का करी? कौनो आवत है त आवे देव। कौनो बहाना बना ले, तो मारा ई सार रोज ओसे मांगत है। पैसा कब लेवे रहो? 500 रुपया लिहे रहे हम। घरे के नहीं बताए रहो? तू अपने पप्पा के जा रही हो ना, तो 500 रुपया लिहे ना। कौनो मेर बचा ले, सार सूद ब्याज मांगत है। सबके पैसो ले लेके कपार पे कर्जा बैठे हो। अरे, आप जौन आवा है, वसे बचाओ पहले, वसे बचाओ, कौनो मेर आवत है, जा, जा। बचा लो, बचा लो। रोज पैसा मांगत है ये? बहुत मांगत है। आज के बाद ना, ई तोसे पैसा ना मांगी, तू जाओ। कलिया साइकिलिया छोरे लिए रहा। तू जाओ कही थे घर में, तू लुकाई जाओ। हाँ। आज के बाद ई तोसे पैसा ना मांगे, आज हम इन्हें बताई देते अच्छे से। हाँ। हाँ, लेकिन ओमे से 2000 रुपया तू हमें दिहो। हाँ, ले लियो, ले लियो। हाँ, ठीक है, तो तू जाओ। जाई थे। देखी थे। ले लियो, हाँ? हाँ, देखी थे कैसे है। और रोजे रोज दरवाजे में साइकिल छोड़त है ना, पैसा बढ़िया मांगत। समझा दियो। अरे तू जाओ, देखो, आवे दो पहले। अरे यार, तोहे पैसा के दिया था यार? अरे का बात यार? छाता ताने के तोहके तो लाइन है हम, आ तू छाता ले हाथ में घूमत हो। तब का करी यार, हाथ में ना जा घूमे तो। ओ लपोटा मारब, दिमाग खराब हो जाई तोहार। चूतिया। कहाँ हो? निकरो यार, बाहरे निकरो। पैसा ले लियो यार। कहाँ गए? के हो? के हो भाई? हाँ बताओ, बैठ जाओ। कहाँ है तोहरे मालिक? घरा पे नहीं है। तोहर का गवा चढ़ लिया बा? हाँ, ऐस खड़ा हो। आज 8 महीना से 5000 कर्जा लीन है, कब दी है? 5000? हाँ। घरा त लाइके दिहे नहीं है, हम जानित नहीं है। 500 रुपया जानित है। 500 रुपया, 5 अट्ठे 40, 4000 ब्याज। ठीक है, 4000 नहीं, 4500, 5 9 45। ई कौन मेर 5 9 45 होइ गवा? 9 महीना होइगा भाई। का सेठ, आप झूठ बोलत हो? का? झूठ नहीं, यह गाँव में एक जन का पैसा दिहे रहेन। अच्छा। और लपोटा मरवाए के पैसा वसूल लीन है, और उनसे कहो कि पैसा हमार दे दिए हैं, नहीं खेत पात सब बैनामा करवा लिए हैं। बुलाओ, पैसा दिए हमार। अभी घरा नहीं है। अब घरा है या ना है, उसे मतलब ना है, पैसा हमार दियो। कहो। हाँ। हाँ? इतना, इतना ना मांगो। इतना ना मांगी? 500 रुपया ले लेव। 500 रुपया? अरे, 5000 से 500 रुपया कैसे ले ले भाई? अरे, 500 रुपया घरे लेके आए रहेन, 5000, 5000 करत तोहार मरद ले जाए फूंक दे घर, तो हम का करी? 5000 सोझे चाही। का भरोसा है? कहाँ का भरोसा है? बुलाओ, पुछाई। एविडेंस रखे हो? एविडेंस नाहीं चलत है अब, ठीक है? बहुत पल्ला पावर है हमार, जाने रही हो। लाओ, पैसा दियो, चली। या, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। अरे, वह उठाओ भाई, वह उठाओ। ऐसा है सेठ। हाँ। लेव तो 500 रुपया रख लेव, पकड़ो, और जाओ तू अब। गिनो हो। हमरे लगे जौन रहा तौन दे दिहन। 200। अरे, ई 100-200 है। राम, दो, तीन, चार। हैं? एक काम करो, ई 2000 धइ लो, अब 5000 हमें दो भाई। सेठ, अगर पैसा रखे के है तो रखो, हम ना रखे के है तब इहो पैसा तोहे ना मिली। अब ये कपड़ा फारी थे हम, 5000 रुपया तुरंत दिवाई दी थे। अरे, ई कौन बदतमीजी है भाई? पैसा रुपया 5000 तोहर मरद लिहिस, आ तू कपड़ा फारत हो, ई कौन आदत है? चलो, 5000 नहीं तो 4000 दे दियो। फारेन कपड़ा है। अरे, सुनो, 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 सुनो। ई सब ना है भाई, पैसा लिहा है, पैसा के लेन देन है। अब वहाँ ई कपड़ा फारब, ई सब का है? हैं? पैसवा देत रहेन, तू नहीं लियो, तब तार इहे है। 5000, 5000 करत अभी बजाई भैया, हम तो जाई। अरे यार, तुमहू भाग जाबो, तुमका काहे के पैसा हम खवाई थे यार? तब यार फंसाई दी तो हमहू तो फंसब यार। अरे तुम का फंसबो यार, नौटंकी करत हो। लाओ, 4000 दो भाई। लेव, कपड़ा फारी थे, 4000 देई थे हम तुरंत। सुनो, सुनो, बंद करो, बंद करो, बंद करो। बंद ना करबे? अरे बंद करो भाई, बंद करो भाई, बंद करो, बंद करो, बोलो। हाँ, भले पैसा लिहा है तो पैसा दियो यार, ई का? 3000 देहो। कही दे कि कपड़ा फारी थे, 3000, 2000 करो ना अब। देखो, देखो, हम बहुत सम्मानित आदमी हन इलाका में, बहुत इज्जतदार मनई हन। ई कौन बदतमीजी है भाई? फारेन कपड़ा। अरे देखा यार, ई का करती? चलो, 2000 देबो, दो। कहो फारेन कपड़ा। ए सेठ, भाग चले यार। अरे यार, भाग कैसे चलो, पैसा लगा है यार। भाई तुम देखो, सुनो, हमार मूलधन 500 दे दो। 500 दे दे? हाँ, 500 दे दो भाई। कहो तो कपड़ा फाड़ देते हैं। अरे कपड़ा फाड़ो भाई। एक बात बताई? हाँ। अबे हम कपड़ा फरबे। हाँ, पहले एक मुनो। पहले बात सुनो। पहले मुनो भाई, पहले मुनो। हाँ, अब बात करो। 500 हमार दे दो। अब तोहे 1 रुपया ना देबे। 1 रुपया ना देबे? 1 रुपया ना मिली तोहे। ई का है? काहे? हाँ। अभी हम कपड़ा फरबे। हाँ। अभी पुलिस आई। हाँ। ठीक? हाँ। पुलिस आई तो तोहे पहले तोसे पैसा मांगी। हाँ। फ्री में तो आई ना। हाँ। अब तू कपड़ा को ऐसे कपड़ा फाड़ के देखेबे तो तू जानत हो कि का एकर 376 लिखा जाई तोरे ऊपर। हाँ। आ जब पुलिस आई तो तोहे 2000 रुपया गिने के पड़ी, 3000 रुपया जितना मांगे देवे के पड़ी। और देख पड़ी, देवे के पड़ी। हाँ। अब पब्लिक ऊपर से जमा हुई तो तोहे लात जूता मरही, वो अलग से। अब मरही तो तोहार हाथ गोड़ बैंड, सर कपार सब बैंड हो जाए। और जब बैंड हो जाए ना तो डॉक्टरे के पास जइहो, आ वहाँ जइहो तो कितना पैसा लागी? फंसाई सेठ, फंसाओ। कितना पैसा लागी सेठ? हम जाई तो सेठ। आ ऊ पैसा लागी अलग से, आ अइहो जइहो गाड़ी के तेले लागी अलग से। तब तो हमार 5000 खत्म। 5000 खत्म हो जाई। अब तो लाओ निकालो 5000 रुपया। हाँ? फंसी गया। बहुत दिमाग लगाए। 5000 दियो सेठ का, हमरे चलो भागो, नहीं तो ये फंसाई दी भैया। ऐसा है। दिहो कि कपड़ा फारी? अरे यार, अब ना हम तुमसे मांगी थे, ना तू हमसे मांगो भाई। तू अब पैसा दे के जइहो, ना दिहो तो अभी तुरंते कपड़ा फाड़ देबे। अरे, जब मामला है यार, पैसो ले लिहो, कपड़ो फाड़त हो यार, का हो यार? ए सेठ। हाँ। जाए के ना ये बिना दे पैसा। तू हमका ना दियो, पैसा ना दियो, ना पैसा लियो भाई। हमें पैसा अब चाही। कौनो बकाया नहीं, ना कौनो दियो। अरे राम रे, कैसे बचबो भैया, भागो हम चली। कहाँ भगियो? अब भागे के मौका नहीं है सेठ। जब देत रहेन तब नहीं समझ में, अब तू निकालो पैसा। ए बहिनी, हमें चला जाए दियो। चला जाए दे। भैया, कौनो मेल दियो यार, 5000 निकाल के दियो यार, दियो जल्दी, भागो भाई। लिया पूरा गड्डी है। अरे दियो, दियो भाई, कहाँ कुल गड्डी है भैया वो? बड़ा चलहाक बने रहे सेठ। हिसाब बराबर है ना? आज के बाद मुहारे पे हमें नजर ना घुमायो। अरे सरकार, कब्बो ना दिखाबे। राम रोजी न करे ऐसन। जीव बचा तो लाखों मिला भैया, चलो। देखो कैसे चुतिया बनाई दिहन, सेठ आए ना पैसा लेवे, लेव पैसा।